एक और शब्द है अकल। अरबी में अकिल मनई कहत है, अकिल बहुत आइ गए है, अकिल भ्रष्ट होइ गए है, बुद्धि खराब होइ गए है। तो अकिल के बुद्धि से मतलब है, सोच से, तर्क से मतलब है। लेकिन ई अरबी वाला अकल जब गोसाई जी इस्तेमाल किहिन तो नाई के, वह एका संस्कृत से लिहिन अकल, मने वो जेके कल न कीन जाए सके, जेके तूरा न जाए सके, जेके टुकड़ा न होए सके, बस अकल है। और अकल के एक ठो और अर्थ होत है कि वो जौन जेके कोनो रूपे रंग नाय है, कोनो चेहरे मोहरा नाय है, न कोनो नाम है, न कुछू है, तो वो मतलब कोनो हिसाब से तो ओका देख ही नाहीं सकते हो, देख ही लेबो समझ नहीं सकते हो। तो ऊ अकल गोसाई जी इस्तेमाल किहिन। और कहिन, एक किस्सा आवत है, जब विश्वामित्र अयोध्या आए और वह सब जितना राक्षस वाक्षस रहे, वह सब जितना यज्ञ तपस्या ये सब करे, ओमा बिघिन डारा करे। तो ये बहुत परेशान रहे, जितने ऋषि मुनि रहे। तो विश्वामित्र ई कहिन कि तू अपने दोनों लड़कन का हमें दे दो, राम लक्ष्मण का, हम लइ जाई और वह जौन है, ताकि सब यज्ञ यज्ञ जौन होत बाय, वो कुल काम पूर होए। तो दशरथ थोड़ा चिंतित रहे, वह सोचे लागे कि छोट लड़िका है, कम उम्र है, कैसे भेज दी, काव करिहें, तो इतना बड़ा बड़ा राक्षस, उनसे कैसे मुकाबला करिहें। तो वह पे विश्वामित्र दशरथ से कहत हैं कि व्यापक अकल अनीह अज, निर्गुण नाम न रूप। और ओमा वह कहत हैं कि तू जेकरे बारे में बात करत हो, राम के बारे में, वह निर्गुण हैं, गुण से परे हैं, और वह उनके कोनो नाम और रूप और ई कुल के चिंता तू न करो। वह एकदम से अकल हैं, व्यापक अकल, उनके मेर तो केउ हइये न है दुनिया में, तो उनसे के मुकाबला करी? अब कहत हैं कि भगवान तो हर जगह होत, तो जब हर जगह होत हैं, तो एनहू में है, तो इनके उमिर न देखी जाई, इनके गुण देखा जाई, और जौन वह गुणातीत हैं, माने गुण से ऊपर हैं, ओका न केउ तूरि सकत है, न बाँटि सकत है, और उ जौन कह सकत है अकल, उ तो ओके कोनो मुकाबला है नाई। तो तू चिंता ही न करो, ये दोनों लड़िकन का हमें दे दियो, हम लेके जाई, आश्रम में रहिहें, वहीं आपन राक्षसन का मरिहें और ऋषि मुनि इन्हें आशीर्वादे देहें सब, और हम जौन पढ़ाए सकब, सिखाए सकब, वो सिखाए।